तबो हमें साइकिल चलावे कहत हैं। भगवती लूटू खाए के एकदम भैंसे भए हैं। अरे मोरे माई रे, मोरे गोड़वा में लाग, नदीगाड़ू, अब कैसे चले हम? बाबू। हाँ, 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 हाँ। बाबू, हम जात है। कहाँ, कहाँ, कहाँ जाते हैं? कहाँ? हाँ? कहाँ? बाबू, हम जाते हैं ससुरारी। हमरे सरुआइनी के बर्थडे है, वहीं जात बाटी है आज। का रे पगला, ससुरवा ते पगलेट है का? हाँ? जाते हैं ससुरारी, कम से कम ढंग से कपड़ा लत्ता पहन के जा। देखा था बाबू? हाँ पतोहू, हाँ, हाँ। ये चड्ढी बंडी पहन के जाता है, कहे पैंट पहन ला, ओका सुनबे नहीं कहे ना, पगलेंटियन के नहीं जाता है ना, वो चट्ठ मनई जुटी का कही हमका। तोरे ये बर्थडे होता है, चारे मनई जुटी है। अरे पगलू, चट्ठ मनई के मतलब ई नाय कि गाँव देश नात बात जुटी, तोका देखी तो का कही, हमार मजाक उड़ई ही। तै पगला अच्छे से ना पहन के जाए पावत है, चड्ढा चढ़ाए ले आ भा कलेक्टर। हम कहा थे गलती एकर ना है नहीं, एकर माई का बड़ाई है। जब ई पैदा बना, कहाँ हमार बेटवा डीएम बने, कलेक्टर बने, जज बने, और ससुरवा सही में जज भरा था। पता न काउ खाए के पैदा कइ दिही ही। पगलू तोका देखी हमारे घर वाला काउ कही ही। काउ कही जना फिर से बियाह करिहे क्या आई है? जेकर जीजे लागब जीजे कही, जेकर दामाद लागब दामाद कही है, और जेकर फूफा लागब फूफा कही है, हम आई है। अरे पगला सारे तोर मतिये में आई बे। इतना एक से एक नया नया कपड़ा कुल गांजे ही अलमारी में भरा बा, ओका नाहीं पहन सकत है तई? हाँ, बतावत है तो हूँ, नया नया कपड़ा पहन गंदा करी ससुरारी जाए खातिर हो। आया, ससुरारी जाबे हम नया कपड़ा ना पहन जाबे। ओका धरे बाटी गाँव में केहू लवंडा के बारात पड़े, कैसे जाबे हम नया कपड़ा पहन के? बताया ससुर बढ़बा ना छोट पावे लागे। जा पहन। हम ना पहनब ओका। ऐसे शकल बनाए के जाबा तोहरे साथे हम ना जाबे, हम बताइ देते। तू जा चाहे जिन जा, हमरे सरुआइनी बर्थडे है, हमें बुलाए हैं, हम जाब उहे बढ़िया बढ़िया केक ओक खाब, समोसा वमोसा खाब, उनके साथे बतिया बतिया बोलो बोलो, आई हुए जा जिन, तू यहीं भैंस गोरी करा और बाबू खाना वाना बना के दे दू समय पे, ठीक बा? नहीं, नहीं, हमहू जाबे, हमारे बहिनी के बर्थडे है तो हम ना जाबे? हम ना जाबे। हम कहत है दुल्हन, तू एकरे चक्कर में जिन पड़ा, एक नंबर लतखोर आवारा लतमरुआ है। आपन तो बेइज्जती कराउबे करे, तोहरो कराई दे, ठीक है? हाँ? नहीं, हम जाबई। जा, जाबू तो भोगे। बाबू, तू बोला जिन ज्यादा, पैसा निकाल, हम जाता ही, हाँ। अरे पगला, पैसा, साइकिलिया से जावे, साइकिलिया से कौन पैसा लागे? तो साइकिलिया से कौन पैसा लागे? साइकिलिया जा पंचर वंचर हो जाए, ओकर बनवाई ना लागे। पहले सोच ले पंचर हो जाए। तो होइन जाए। ना पंचर हो जाए, अगर साइकिल पंचर हो जाए जहाँ, तो वहीं सीधा पैदल चला जाए। तोर ससुराल कितना दूर बटबे की ही, आराम से चला जाए पैदल ही। हम पैदल पैदल ना जाबे, जहाँ पंचर होए हम वही साइकिल छोड़ देबे, ये जान लिए तू। साइकिल ना छोड़े, हाँ? ले, पकड़ 10 रुपये ले, जहाँ पंचर पंचर बनवा ले, साइकिल ससुर वही पूरी कमाई लगाई हम। साइकिल छोड़े ना, पकड़, ले। ई का जनी का चिल्लर मिल्लर देता है, एमे पंचर बने, एमे कुछ टफिया ना मिले, हम ना लेबे का। ससुर का लेबा, पहाड़ लेबा? उठा पैसे भाव देन का, ना देन का पैसे। जा, ये ना मिले। का बाबू भरोसे बाटा? भाग जा, भाग जा, इहो न मिले, भाग, निकर। चल। जिंदा। 10 घंटा बकवास करे है कि चलबा? हाँ, चला तही बहिन, दोपहर में बहिनी चली जाबू, वहाँ बर्थडे है जवन रात मनत है। नहीं, आधी रात के जाबा कटहर छोले में, काम धाम करे के हम कहा दे तोहन जाए खो जा, हमार दिमाग जिन खा बस। हाँ, हमका काम करावे जाबे हो, हम दामाद होई के, जाब ससुरारी में काम कर रही है, यहू है। नहीं हो, चलबा, ऊ करई। ऊ करई। चला जा, साइकिल लेके आओ, चला, बकवास ना दिया हम। जाई बाबू तब? जाए, तो कम कर, ओके जाए। हाँ, ठीक। है तो, भाग ऐसे। चला। ऐसे ले। साइकिल ये आदमी कहाँ खड़ी है? वाह, बात है साइकिल की, चला। चला तो आई चलाबू साइकिल। भगत लूटू तोहरे शरम नहीं आवत, मेहरारू के साइकिल चलावे कहा था? साइकिल ना चलाए पाई हो, यहाँ बाटिन मेहरारू ट्रेन चलावत हईन, हवाई जहाज चलावत हईन, कार चलावत हईन, यहाँ तक कि नई नई ट्रेन खाई वंदे भारत, ओका महिला चलावत बाटई है। आई ने तो साइकिल ना चलाए पाई, चला चलावा, हम बैठब, हम चलाई ना पाउब। चला, आधी रात ऐसे कई दिन है बकवास का, चड्ढा पहिन के। चला ना तो बा हम दुई ढकेलू दे। ढकेलबू तो मारबो करो, चला लेके। चला, वही तोहार गणिये कूची से चला, वहीं से लेके चला। अब आए हम अकेले चले जब लिया के जब बकवास जिन ना धाम से। तू अकेले चले जा, हम साइकिल लेके अकेले चली जा। नदी के आड़ू, चला तोको भगत लूटू, डगरिया में ना ढकेली गिराई दी, त कहत का रहा। देखू तो हम ढकेल दे भाई। चला बैठे। पहले चले ना को। चला। ठेला। हमरे जांगर उंगर रहा नहीं, तबो हमें साइकिल चलावे कहत है। भगवती लूटू खाए के एकदम भैंसे भए हैं। अरे मोरे माई रे, मोरे गोड़वा में लाग। नदी गाड़ू, अब कैसे चले हम? साहुल नाई पे चलावे के, साइकिल ना चलावत है इन्हीं। भगवान जी ये बताई देता है, हमार गोड़ हाथ टूट गए। अब बड़का बर्थडे मना देबो, हाँ, हम मूड़ खस के। चल। जा वैसे, वैसे जा, चला जा। हमार गोड़ पिरियात बाटे, लग गा हमरे गोड़े में। भैंसा मोटा नहीं, साइकिल ना चलत बाटे इनसे। ओही देख ले, भैंसा कब लाद के हम लेके चलता हुआ है, हमें कहत हन भैंसे से चलाए नहीं पावत हन। मारी क्या? मरबा अब्बे हम मारे लगबे का, जान लिए, ज्यादा बोले जिन। अब हम अकेल जब जा घरे, हम जाब अकेल बर्थडे। भाग जा, जा, हम जा। जाब, हट, हट। हट जा। हट जा, हम चला जाब। जा। हट। लग जा। अब भाई कैसे अपनो से चलत बा? हम चला लेब तो ओकर ना ले जा, हट। देख ले। भाग गया। हमारे मुंह ना चढ़ाई दे। हट गया, वो हाथ ना पीट देब हम। चला, हमहू चलता ही। चला, वहीं नालवा में गिरा देब ना, मर जाबू। चला, चला। अब आए कैसे चलत बा? अरे मोरे माई रे। चला। चला, टेढ़े में चलबा, सीधे तो चलबा।